तो हेलो, नमस्ते, प्रणाम भाई बहनों, माताओं, पिता, तुल्य बुजुर्गों, प्यारी प्यारी भाभी, नन्हे मुन्ने बच्चों, आपके शीर्ष में सादर प्रणाम करता हूँ। मैं राजेश सूर्या सुल्तानपुरिया आप सभी का तहे दिल से स्वागत एवं अभिनंदन वंदन करता हूँ। आप सब कैसे, कमेंट करके बताइए। अपने सिपाही भाई का सपोर्ट कीजिए प्लीज, तहे दिल से रिक्वेस्ट है। और वीडियो कैसे लगती, कमेंट करके जरूर बताएं और ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखें। पांड़े बाबा मेले के ऊपर एक गीत आप सबको सुनाएंगे और ऐसे ही बने रहिएगा। इसके पहले अपने माँ जी से और बुआ जी से मिलवाएंगे, आप लोग ऐसे ही बने रहिए। आप सब रिक्वेस्ट है, वीडियो पूरा जरूर देखिएगा, मेला में भी चल के दिखाएंगे, ऐसे ही बने रहिएगा आप सब। तो बुआ, अम्मा तो सब मेला ना गए, सब मेला गए। अब पैसे ना रहा, कहाँ जाई मेला देखे? हाँ। जब पैसा रहे तबे जाब मेला देखे। अच्छा। पैसा हइये ना, ना बैठी है चुप मार के दोनों जनी, अब केहू लाई बा खाबे उहे बैठ के। तू बुआ? अब भैया, हम गोड़े के मारा परेशान है, का जाई मेला। करिया के मारा। देखिए भाई बहनों, हमारी बुआ वो हैं और इधर जो आगे बैठी हैं हमारी माता जी हैं, आप सब देख लीजिए। और हमारी बुआ पैर से परेशान रहती हैं क्योंकि हमारे यहाँ बैरियर लगता है, तो वहाँ उधर 1 किलोमीटर पहले से ही रोक देते हैं गाड़ी वालों को, आने नहीं देते हैं। तो पैदल आई हैं हमारी बुआ, थक गई हैं। और सुबह कल हो सकेगा तो जाएंगी जरूर मेला। और ऐसे ही आप लोग बने रहिए, प्यार दुलार आशीर्वाद दीजिएगा। और का का तोहे सबका पसंद बा, ई बतावा। हमका तो मूंगफली पसंद बा। और? केरा पसंद बा। और? और का बताई, जलेबी ही निक लागत है। हाँ। तोहका बुआ? अरे, जौन आ जाए उहे हम खा ले भैया। हमरा तो कुछ ना हजम। हमका तो जौन निक लागे उहे बताओ, कि का जानी का लेके आवा, का खाई। हमार बुआ कहत ही, "गुड़ही जलेबिया बिचाय पिया मेलावा में, गुड़ही जलेबिया।" कहो बुआ। अब तो कुछ ना खाए, अब तो सब ये जो लगा हुआ खाए, ये सब मकान है, हम फल खा पाए। अरे हम देखत ना है, हम देखत ही। तो भैया देख ले, हमारे बुआ हैं, बुआ भतीजा और देवर भौजाई और जौन बा, का बोलत हैं, मामी भांजक अलगे मजाक होत है, आप सब जानत हैं। और एक हिसाब से बुआ, मामी और भौजाई माँ समान होत ही, आप सब जानत हैं। तो रही बात, आप सबका ई वीडियो कैसे लाग, कमेंट करके जरूर बताइहैं। और मौसम कैसे बा बुआ, पानी वानी बरसत बा कि ना? आए, बरसात देखत आनी करियन भगवान। चढ़ा बा दऊ, बरसात कौन चढ़ा बा। इसे उत्तर पानी गया। उत्तर कौन है, आप सब बताइए जरूर भैया कमेंट करके। उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम। तो ऐसे बना रहा है, अब और आगे दिखाई थे चलित मेला में। देखा ही कैसे मौसम गड़बड़ भवा भैया। अब कोशिश करत ही चलब मेला में, आप सबका जरूर दिखाइब। और ऐसे बना रहिहैं वीडियो में लास्ट तक और वीडियो पूरा देखिए, अपने अपाहिज भाई के सपोर्ट करिहैं। और गाना भी आप सबका सुनाइब जरूर। और ऐसे आप सब बना रहिहैं वीडियो में लास्ट तक, प्लीज रिक्वेस्ट बा। और वीडियो कैसे लागे कमेंट करके जरूर बताइहैं आप सब। एक गीत है पांड़े बाबा मेला के ऊपर, एक लेडीज अपने मर्द से कह रही है, कैसे कह रही है आप सब सुनिएगा, वीडियो पूरा देखिए, प्यार दुलार दीजिएगा। जाता है सैया, जाता है सैया घूमे पांड़े बाबा के मेला में, जाता है सैया घूमे पांड़े बाबा के मेला में, ले आया जलेबिया भरी के झोला में, ले आया जलेबिया भरी के झोला में, भरी के झोला में हो, भरी के झोला में, ले आया जलेबिया भरी के झोला में। गट्टा या पेठा लै लिहा मेला में, गट्टा या पेठा लै लिहा मेला में, ले आया जलेबिया भरी के झोला में। चटवा बनवइहा तीत तीत मेला में, चटवा बनवइहा तीत तीत मेला में, ले आया सैया जलेबिया भर के झोला में, ले आया सैया जलेबिया भर के झोला में, जलेबिया भर के झोला में, जलेबिया भर के झोला में, ले आया सैया जलेबिया भर के झोला में। दुकानें इधर लगी हैं, आप सब देख सकते हैं, रोड किनारे बहुत ज़्यादा दुकानें लगी हैं। तो वीडियो पूरा देखिएगा, आप सबसे रिक्वेस्ट है, देख लीजिए कितना भीड़ है, कैसे कैसे करके हम वीडियो बना रहे हैं आप सबको दिखाने के लिए। पांड़े बाबा का मेला कितना तेज लगा हुआ, आप सब देख सकते हैं। ऐसे ही बने रहिए, अभी आगे चल के और दिखाते। जब मेलवा झूमइ लागै, तबै बदरा गरजइ लागै। जब मेलवा झूमइ लागै, तबै बदरा गरजइ लागै। गरजइ लागै हो बरसइ लागै, गरजइ लागै हो बरसइ लागै। जब मेलवा झूमइ लागै, तबै बदरा गरजइ लागै। जब मेलवा झूमइ लागै, तबै बदरा गरजइ लागै। गरजइ लागै हो गरजइ लागै, तबो न जलेबिया सस्ताए, तबो न जलेबिया सस्ताए। जब बदरा गरजइ लागै, तबहु न जलेबिया सस्ताए। तब जब बदरा गरजइ लागै, जब मेलवा झूमइ लागै, तबै बदरा गरजइ लागै। गरजइ लागै हो गरजइ लागै, जब मेलवा झूमइ लागै, तबै बदरा गरजइ लागै। गरजत में मेलवा वाले और बौखलाए हो, गरजत में मेलवा वाले और बौखलाए हो। वह मेलवा में तब सब झूमइ लागै, वह मेलवा में तब सब झूमइ लागै, जब बदरा गरजइ लागै। पांड़े बाबा मेलवा में सब झूमइ लागै, जब बदरा गरजइ लागै। गरजइ लागै हो गरजइ लागै, जब मेलवा झूमइ लागै, तबै बदरा गरजइ लागै, जब मेलवा झूमइ लागै। देख लीजिए कितना दुकानें लगी हैं, मस्त मस्त खिलौने बिक रहे हैं, सभी लोग खरीद रहे हैं, आप सब देख सकते हैं। और ऐसे ही बने रहिएगा आप सब। जय माता दी। मेलवा में बिकाए निक निक सामान हो, वही मेलवा में बिकाए निक निक सामान हो। ए भैया बिचाए लाठी अलबेला, हो बिचाए लाठी अलबेला, हे भैया गजब पांड़े बाबा क मेला। बिचाए लाठी अलबेला, हे भैया गजब पांड़े बाबा क मेला। पांड़े बाबा क मेला हो, पांड़े बाबा क मेला, पांड़े बाबा क मेला भैया, पांड़े बाबा क मेला। हुआँ आवे खूब, अरे आवे निक निक चंपा चमेला, हे भैया गजब पांड़े बाबा क मेला। पांड़े बाबा क मेला हो, पांड़े बाबा क मेला। उनके महिमा बा बड़ी अलबेला, पांड़े बाबा क महिमा बड़ी अलबेला। ए भैया गजब बा मेला, पांड़े बाबा क महिमा अलबेला। ए भैया गजब बा मेला, गजब बा मेला, गजब बा मेला। हुआँ लाठी बिचात अलबेला, हे भैया पांड़े बाबा गजब बा मेला। हुआँ लाठी बिचात अलबेला, हे भैया पांड़े बाबा गजब बा मेला। गजब बा मेला, गजब बा मेला, जब हुआँ चलत रेला, जब हुआँ चलै लागै रेला, हे भैया गजब बा मेला, गजब बा मेला, गजब बा मेला, हुआँ लाठी बिचात अलबेला, हे भैया गजब बा मेला। धीरे धीरे कम हो रही है। उधर जलेबी छन रही है, जलेबी, गुड़हिया जलेबी, आप सब देख सकते हैं। और देख लीजिए, चौफेर दुकानें लगी हुई हैं। ऐसे ही बने रहिए आप सब। अब एहमा में के है, एहमा में के 100 रुपया है। तो कैसा लगा वीडियो, कमेंट करके जरूर बताना, वीडियो पूरा देखना। इधर मीठा रखा हुआ है, बिक रहा है इधर, देख लीजिए आप सब। का अम्मा, बड़ा सामान पाइ गए तै तो। अरे हम मेला ना गए रहे, हमार लड़के ले ले आइन, तब देखा तही का का आए। का का आई बे? हमार लड़के ले ले आइन, देखा ही हम का का आए बे। जलेबी आए बा, केला आए बा, सेव आए बा, गोभी आए बा, मसाला आए बा। हाँ, गुड़ही जलेबिया आइ गई तो। गुड़ही जलेबी नहीं। चीनी वाली है। चीनी वाली है। दोनों हुआ हमारी जान। के ला है? हमार बिटिया लाए, हमार नातिन लाए थे। अच्छा। हमार बिटिया नातिन लाए, बेटवा गवे ना रही। तो देख लीजिए भैया, इतना सब सामान आ गया है। मेला देखने वाले गए और लेकर आए, दीदी उदी गई थी मेला देखने, सब लेकर आए हैं। ले जा, ले जा। देखिए भैया बहनों, हम केला और सेब खा रहे हैं। हमारी बुआ जी, अम्मा जी इधर बैठी हैं, खा रही हैं वो सब लोग। आइए, आप सब भी खा लीजिए। किस किस को पसंद है, कमेंट करके ज़रूर बताइएगा। और वीडियो कैसे लगती है, कमेंट ज़रूर करना प्लीज़। देख लीजिए, केला और सेब, जलेबी आई है मेला से।